यह देखो, पानी खतम है, पता नहीं कहाँ से कंप्यूटरवा भाग। कंप्यूटरवा रे! का गाड़ी भला रहा था कंप्यूटर, कंप्यूटरवा? साले, तुम्हें तनख्वाह दी था, तब काहे तू लबर लबर करत है? का बा, बताओ। अरे सार, काउंटरो काहे लतवा धरत हो सार? तोरे तमीज उमीज ना है का? तो ये बताओ, पढ़ लिख के एकदम लंड बहेरिन हो। कंप्यूटर कहा जाता है कि कंपाउंडर? का से होत है, चाहे जौन कहो, तू समझत हो बस। कुत्ता का घंटी बजाए जो आए जात हो, वही हिसाब से रखे हैं। गाहक लाड़ ना आवत है, वो गाहक ना बैठाए है। बहुत गाहक है। तो का करे, यहीं बैठ के तहार मुँह ताकी? लड़ पकड़ावे तो कुल आवत है। नमस्कार। आ गए, आ गए। नमस्कार, पकड़ बोली। अब यह जौन कहे ना। ई छक्कवन के ताली का लगा थी? ओ, यहाँ का रीति रिवाज है, बैठो। ऐसे तो आओ, तुम्हें मरीज है ना, ऐसे आओ। अंदाज ऐसे मुँह देख के मरीज के। बैठो, बैठो। इतना सरियारी खोजो तब। तब काहे तू काला काला बैठा, तुम्हें ना पहचाने, नहीं पहचाने। का भा, कोनो दिक्कत है ना? इनके पेट पिरात है। सझवै से कल हिया ऐठन है। कहो तो तोहरे लड़कवा हियाँ ना रहे, तब तू काहे लेके ओकरे पतोहिया का? अरे यार, पतोहिया हुआ हमार, कैसे तू जान को पतोहिया हुआ? दुलहिन हुआ हमरे। आई रे बाप। दुलहिन हुआ? अच्छा चलो, हमसे उसे का मतलब है, कहो, हमें दवाई दी। अरे आपन किस्मत तो देखो। चुप सारे नहीं कर, ओका कुल बात ना कर। का भवा? पेटवा ऐठत बहुत तेज। पेट ऐठत है ना? हाँ। रुको, हम देखे। हट सारे। या, तू का देखबो सार? हमें पूछे दो, पूरी जानकारी ले दो पीछे का। हाथ अगर लगाए तो दुलहिन के हमरे उठाए पटक जब मर जाबो जुटता है। तो हम ना करी। का चक्कर हो? डॉक्टर हो साले? भड़काओ ना, भड़काओ ना, सुनो। सुनो, हे भाई, सुनो। हाँ। कब से पिरात? कल यहाँ से। आखिर कनवा में काव लगाए हो? कुछ लुकड़ी उकड़ी पे ले हो? उ बतिया ना, पूछब ना कि कब से। कल हियाँ सझवा से पिरात। तो यस कहा यार, भड़कत का है? एक ठो जो चल बैठा रखे हो। भगा दी डॉक्टर। साले ने के कौनो मेर का जने आवत सब तक। चूतिया साले ने के तनख्वाह हम काट लिए पूरा पैसा। तब लाओ चेक कर ली। पेटवा पिरात है और तो कोनो दिक्कत ना है? नहीं, पेटवा से। जैसे जर बुखार हुए, जीव मचलात हुए, उल्टी पलटी। ना। जैसे दरा पिरात है, ऊपर आ रे। यही पिरात है। अच्छा, अच्छा। अमाशय पिरात है, इसी जहाँ खाना खावा जाता है। यही, हाँ। कुछ अजर गजर खाए ली नहीं। अब ओका तो नहीं जाना है। अब हम दिना भर बैठ मेहरारू रखाई भाई कि अपन काम देखी बाहरे वाला। सही बात है, यहाँ लाओ। हाँ, छचात है। अरे, तो कई बाजी हो का वह दुपुर दुपुर लगावत हो भाई? अरे, सुनाई दिया बो यार, तू ऐसा है। हम सुनब, फिर ओका एनालाइज करब बढ़िया से, का हो, तब तो जान पइबे। सुनाई दियो। खलो रखो, खलो है। हाँ, छचात है ना? का भो? ये बताओ, जैसे माटी वाटी तो नहीं खात ही? अब माटी का मालूम, अब वह जाने भाई। माटी तो नहीं खात ही? नहीं खाई कहियो। जैसे चूल्हा के माटी हुई गवा। और दिया पर ही भवा। हाँ। नाही, हम कुछ नहीं खाई। नाही, देखो झूठ बोलत ही। इनके हाँ, तो बता जो न मर जाबो, हम नाही जिम्मेदार हैं। इनके पेटवा मा इतना मोट मोट केचुआ परा है। इनके पेटवा मा। का बताई डॉक्टर, मने हतना मोट मोट कौन केचुआ हुआ थे भाई? रहा थे, काफी दिन से घर बनाए, वहीं रहा थे, तो यह वजह से बताई। बढ़िया घर बना है। अरे साले, हम अनजात के देखे ना है दूरबीन लगाए। तो निकरी है कैसे? निकल है, कोनो दिक्कत ना है। पल्ला दवाई खोले परी घर वाला। अरे साले, पल्ला कहाँ लाग रहा था पेटवा में सारे? हम दवाई दी था सार, चूतिया घर काम ना करो बस। डॉक्टर कह जो चुपाए मारे रहा है भाई, है कह बोल हमें बिल्कुल कराता ही नहीं है। दवइया देबो, पेटवा हमार बहुत पिरात बा। दे दी। केचुआ वाला दवाई यही मेरे। हमसे का लाड़ पूछत है, जब कुल तू ही जानत हो तब? यह तो हुआ है। हाँ। यह हुआ भैया, गरम पानी के साथे संझा के खाए के ओले जाइए, बस पूरा फिट हो जाइए। हेलो। यक्के गोली? हाँ? यक्के गोली? तब हम वहमे डॉक्टर ना आए हैं कि कौनो दवाई दी तब 20 ठो मिला के दे दी। जवन काम रही वह दवाई दिया और वही सटीक निशाना लागी जाए और ठिकाई जाए। चलो ठीक है, ठिकाई जाए कुल मिला के बस। ए, यक्के गोलिया का ना देखो कि मतिया कर सुनो, गड़िया फाट जाई। साले, त हम बताई थे, काहे ते मरा जाती भड़कावत ही रे? ओकरे बाते ना जाओ भाई, सस्ता है दवाई, सस्ता है। लाओ तब, दे दियो। कै पैसा दे दी? 500। फाट के देखी? नाहीं फाटा ना। मने 500 तू काव केचुआ गिरावत दिहे हो कि कुछ और गिरावत दिहे हो भाई? कुछ और का, कुछ और में 300 लागत है। चिल्लाओ ना। 500 रुपए की दवाई है? तब कै रुपए का है? हियाँ लाओ दवाइया, हम आप जाओ। नाहीं लेके भाई, तहार नाहीं पहुँचे तो का करे आवत इतना बढ़िया हॉस्पिटल? अब तू पैसा देखबो कि हम मर जाब तब लई जाबो दवाई? हॉस्पिटल कहाँ हुआ है? यहाँ से मुँह मूठ मार साले। जाए दे रे पैसा लाई से। हम कहाँ पैसा ला हैं? तू कहो मेहरारू गुलाम हो, वह पैसा दी कि तू दिया पो? केस मर्द होत रहे? नाई धरे हन पैसवा, तो हम सोची क्या नहीं लाए हुए। हे भाभी, हमार पैसा हाथ ना लगाओ भाई, धरी पैसा तुम्हें चाहिए, परपंच ना करो डॉक्टर। तो लाओ पैसा दियो। हाँ, पैसा ले लिहो। पैसा दियो। काल ले लिहो ना, संझा मैं पहुँचा दिया तोहार पैसा। ठीक। चल ले। करे रहा उधार, दो मार तनखाह ना दियो ना, तो कि तू जान जाबो डॉक्टर। अब आ गया। अरे बताओ, उधार दियो तो ठीक है, तू दवाई दिए थो कि मजा मारत हो, एकदम का थो दाबर रहो। छुए के परत है, नरिया छुए के परत है, पेटवा माला लगावे के परत है, तब तो कुछ जान पाई। यक्के जगह लगा रहे हो, चार चार जगह कौन जरूरी है लगावे को? चुप सारे नहीं, कहीं बताओ पहले। हाँ। कहाँ रहा थे कुल रे? वहीं लंडभैरपुरवा। अच्छा। हाँ। सुने हो ना हुआ? सुने ना यार, पता लगौती यार, के हुए कौन मेरे के बहुत जाने थे हम नमवा। हम तो जाने यार, हम तो जाने, ओकर पतुआ हुए भाई, वो कहा थे कि तो वह तो देखो तोहार मेहरारू कस करिया करिया भुजंग घर। अरे अब लई परक बातें अलग है भाई। तब? कौन मेरी? कालियवन नमवा ना जानत हो यार तू? का नाम? बिगाड़ू। अच्छा। ओकर दिल लगा ना। दिल लगा ना? हाँ। अब यहीं आई दवाई लिए। चलो ठीक है तब। बताओ। हमारा यार ऐसा है ना काम ना काज। डॉक्टर पता ना कहाँ गए, बात तो यहाँ तो बल्ब। अरे डॉक्टर, बहुत परेशान है यार। अखिया में है ना मदारे के दूध डाल लिया भाई, मिला कहीं मदारे के दूध डाल लियो तो बहुत साफ दिखाई। तब तो गड़िया फाट गई हुई। अरे हे अखिया फाटा जातो तो गड़िया में आ जा। तो का कहा था? जैसे यार तू चोद बैठा होने है, क्या करे अखिया का करे चलायो? दवाइया लेके भैया अखिया एकदम से बरा जात है। वह बगल हम दुकान खोले वाला है। तू खोलबो? हाँ, तो वह आयो। हाँ। एकरे सारे खिया ना हो का लाड़ पता है पूरा हम बताई थे उन्हें। लड़ पकड़ा हो का। तो अब ही कुछ करो। हाँ। हाँ। रुको, अच्छा नहीं था। डॉक्टर है, डॉक्टर। बैठो डॉक्टर। नमस्कार डॉक्टर। नमस्कार, नमस्कार। ये तो कहा थे तुम्हें कुछ पता नहीं, चल बैठा बतावत है। निकाल चप्पल, 20 चप्पल मारत साले। कुछो ना कह रहे हैं। बैठ साले। कहा था हम दुकान खोले थे अपने चौराहा वहाँ। फूंक दिया सार तू का जो दुकान उकान के नाम लियो तो। तो यार, उल्टवासी काहे बतवाए? उल्टवासी बतवाए लगा था डॉक्टर। डॉक्टर अखिया में मदारे के दूध डाल लिया ना, एक जने बताइन कि तोहरे फर्क दिखाए लागी। अरे निहाय लड़पक रहा हो यार, मदारे दूध काहे डाल लियो भाई? तो कहीं सब डाल लिया। आन्हर घोड़ी हो जाबो भाई, छोड़ लियो। सही में? तब? तो कुछ करो, ये अखिया में डालो तो भैया। पहले से ही घोड़ा है, देहगर। यही में के सुबह शाम दो दो डराप छोड़ो, हो जाई। अरे मैं हम चूतिया होती है, इतना बड़े बोतल में डराप रहा था। अरे भाई, जगावा ना, रात भर पूरा डरपो हिम चुआए लिए। ए डॉक्टर, ये जा रहा था पानी हुआ। हाँ। हाँ, सर्वोत्तम गुणों से जड़ी बूटी वो वहाँ मिलवा भैया। बात का? अच्छा। तब का? तो सही हो जाए ना? बिल्कुल सही हो जाए भाई। तब लाओ हम ले जाए। ये का ले जाओ। हाँ। साँझ सुबेरे एक एक ढक्कन छोड़ो, हाँ। तो जो अखियम ढेर जब परी, हाँ। तो जो मदरवा के चक्का ना है, वो निकल जाए। हेलो। अब पैसवा बताओ, गड़िया लोग फाटे। महंगा है। 1500। 1500 रुपया? हाँ। ये मैं दवाई दियो, के लगा दियो? छोड़ ले, छोड़। नहीं, आखिर मामला है। हाँ, तो लाओ। लेकिन हमरे कैश तो नहीं रहा, ऑनलाइन पे। ले। बहुत जल्दी में है। हो गया। 15। कवन पे मारे? जीपे? हाँ, जीपे करे। भाव ना। ये कारे रुकते हैं। जब तुम्हें लाड़ मुरई ना पता है। अच्छा। तब जाई? जाओ, तू एकदम फिट हो भाई। हाँ। जाओ। अब जैसे होई साहब तब बताइबे। जा, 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 जा। ठीक। गांड मारे हो? पनिया देखो का? अरे वो हगनौर के पानी में जो से लैट्रिनिया करे जाते सब। सर्वोत्तम। मरीज आवत। सर्वोत्तम गुण वो महा कह दिया ना हम। जड़ी बूटी। तब सारे ने के कह दियो, ठीक है, क्यों तुहूँ का दे दियो 200 रुपया, काहे परेशान? तो लाओ। लइ लिहो संझा के, अबहीं चले दियो दुकान। ठीक है तब। अब केहू आवा करे तो भड़कावा ना करो, हम जाई पे आई। जाओ। तगादा पे जाई। जाओ, जाओ। का भे रे? अरे माई हो दादा, बहुत तेज पिरात बा पेटवा। पेटवा पिरात है? हाँ, बहुत तेज पिरात बा। मने इतना नीक दवाई दिहिस डॉक्टर, अबहीं नाहीं सही भवा? नाहीं, बहुत तेज पिरात बा। पैसो दे आयन हो गए। वैसे पिरात है दूसर मेरे? वैसे पिरात बाटे, तनको आराम ना है अभी। तब अब का होई? यंते कहूँ ले चली या तो? ना, अंते नहीं, वहीं चलो। वहीं चली? हाँ। जब ना आराम है तो वैसे का करे जाई? चलो वहीं, वहाँ आराम हो जाए, बदल के दवाइयाँ दी हैं। अरे बचबे कि मर वर जाबे दादा? अरे माई, बहुत तेज पिरात बा। अब हम जात रहन काम में। रोव ना, रोव ना, रोव ना, कुल दुख दूर हो जाए, टेंशन ना ले। अब हम जात रहन काम में, अगर तैका टाइम हो तो चली जा, ले आओ। हाँ, हम चली जब ले आई। और नहीं कहूँ, या खुराक दुइ खुराक ले आओ, खा, दूसरे यहाँ ले चली। नहीं जाइत हो, नहीं है, देख हम। तब जा, जाइत है। जाओ। हाँ। नरेश। ये देखो, पति पत्नी का। सार यही कुल देखबो सार, तब पे था टिड्डान जात हो, ये का देखो? का? यहाँ सार को दवाई के बारे में नॉलेज लियो। ये हुए साइप्रोडिल। हाँ। ये है सुबह शाम खाओ एक गोली। तो हगास ना लागी? फट साले नहीं पे, मोटाई जाबो सार, हड्डी घत हो। और कौन बताओ? अब और का बताई, है ठीक है। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते। उठ, उठ सारे, उठ, उठ, उठ। का? उठ। बैठिए मैडम जी। कहा हलिया? बढ़िया है, बस थोड़े पेटवा दर्द करत है। ठिकान नहीं रहा से? नाही, कुछ आराम रहा लेकिन। तो कहो फिर से चेक कर ली। का हरदम हरदम चेक कर ली हुआ? आज सार निश्चिंत में चेक कर सकी था, है ना आए। वो दिनवा ना ठीक से चेक करे रहे हो? करे ना, लेकिन देखी कि जैसे कि जो है कि खत्म होइ गई, कौन पता भाई। तो दवाइया तो दिहोरा खत्म होए वाला। वो तो दिहा ना। जैसे खाना पानी में काव खात हो सुबेरे? काव खाए, जौन खाए जात हो, वो खाई थे। चाह वाह पियत हो? हाँ। अच्छा, तब चाह पिया करो तो यही में ना पिया करो, 1 लीटर चाय पिया करो फुल एकदम, और नमकीन ये कुल खावा करो ज्यादा दबाए के, हमेशा पेट सही रहता है। ठीक है। हम तो ना खाई थे डॉक्टर, तब हमार सही रहत है। साले तू चुप रहा, हम जौन बात बतवाई थोका बतवाई दियो। तब इतना पातर का है। अब ये बताओ रे इनका एक दवाई की खाए के मोटाई जा। के सारे समझे में ना आवत है। तो तोहरे मरद कहाँ है? वो कहूँ गए हैं, कोनो काम रहा। अच्छा, अच्छा। लाओ नरिया चेक कै ली थोड़े के, देखी ब्लड प्रेशरवा के। यतना देर ना चक्कर लागत है। साले नहीं के 72 चक्कर धड़कत है, तो उतना देर हमें रुके के नहीं पड़ी। 72 चक्कर धड़कत। ठीक है, ठीक। अच्छा, वैसे तो कुछ तोहरे है ना है, जौन हिसाब से हम चेक करके देखे। नेखड़ही उखड़ही तो नहीं? नाही डॉक्टर, हम नखड़ही उखड़ही थोड़ू ना है। अभी का हथवा का छुअत है? मैं छू नहीं सकित का? वाह। चल साले। हम ना मनई हो यार। मनई हो तो हम का करी, हम छुअत ही। है देखा तो सैंडलिया की गाल को मारा, अब गलवा लाल हो गई तुरंत है। तुमने मारो। हमें काहे मारे? खटका ना करो, काम वैसे रखे हैं, ओकर कोनो ऐसे हमरे यहाँ आइलू ना है, ओकर इज्जत आइलू कब तनको ना है हमरे हॉस्पिटल पे यहाँ से। भगाई दे चाहे। नहीं भगाई ना, कुछ काम ही आ जाते कब्बो कब्बो। बहुत बोलत है। अच्छा, ये जैसे तहार वठवा ना आए है, बिना ललिए लगाए तरह काहे लाल रहत है? पान खाई थे। वैसे डली खाई नहीं चाहिए मेहरारून का, कहो। वो डली नहीं रहा था। अच्छा, मीठा खाती तमाकू वाला? तमाकू वाला नहीं खाई। तमाकू वाला खाओ, चौड़ी पत्ती डाल दियो या हम मर्द चौड़ी पत्ती, एकदम से टनटनाई जाओ। तो हम कमजोर लागी था का? वो का तो भाई बाद में पता चली कमजोरी की, हम कैसे बताई दी, कहो। कहो का लाड़ पूछा था हमसे? वाह। वो करत है। हटाओ का। तब फिट है? हाँ, एकदम फिट है। कांगड़ा फिट है, मुँह मुतवाए मारत तोहरे, समझो, फालतू बात ना करो यहाँ बैठ कर। वाह। दवाई बेचत हो कि तू का करत? साले कंपाउंडर, कंपाउंडर, भाग सर, बाहर जा, भाग, भाग, हमें दवाई दी। पेटवा उनका फिट होइ गवा भाई। कितना गलत सोचत। अखिया मारत हम ना देखी था। साले अखिया मारे ना, कैसे हमार बचपन से ऐसा कुछ दिक्कत है, होइ जावा करत है। ये क्या अखिया दिक्कत है ना? तब और का? जल्दी करो भाई, तो काम है। रहा। हम अब्बे चप्पलवा निकारब तो अब्बे शुद्ध होइ जाओ। बहुत खराब। वैसा लगता है। तब अब हमार तार जोड़ी धमाल मचाई, टेंशन ना ले। कि ना? हाँ। टाफी खाओ। यहाँ कहाँ टाफी हुई? अरे वो टफिया जो चूसा जात हुई ना, हमरे की को तरह। डॉक्टर नमस्ते। सारे चल बैठा, पता नहीं कहाँ से टाइम पे आ जाता। का भाव? पेशाब ना उतरा था 1 घंटा से। 1 घंटा से ना उतरा? हाँ, 1 घंटा खोले खड़ा रहो, उतरबे नहीं करत। अच्छा। करक पकड़े? करक वरक ना आए पकड़े। कल ही वैसा भय रहा, आवाज ही वैसा हुआ। पंच ना बतवाओ, जा 1 रुपया के चूना के ट्यूब ले लियो, ढोड़िया पे लगाए लियो, सट से उतर जाई। जब आप वही ले लियो। हाँ, ढवली ले लियो। पता नहीं कहाँ कहाँ से आवत है। अगर इतना देसी दवाई ना जानी हम, तो सारे हमें तंग कर दी। तो ये घरा तू नखड़ा बनाए का आवत ही, कैसा सब, मतलब? नखड़ा बनाए का आयल रहा। हम ही कहती आई रही ना। वही दिनवा आए रहे तो तू बड़ा नीक लागत रहे। अच्छा, तब पे तो बहुत नीक बात की। अब ऐसे तू आओ, अगर तोरे लिए दवाई फ्री है, जब मन कहा, जाओ नखड़ा बनाए लो, चली आओ तो फट से। हाँ, अब बस, आवा करो, कोनो दिक्कत ना है। तब कुछ दे दी कि जात हो? कुछ दे दियो ना, कुछ ही है, का लाए हो तब? ये लिया जाओ, पूरा डब्बा, हेलो। कहो डॉक्टर साहब दीन, हाँ? हाँ, ठीक है। अब आवा करे हो, टेंशन ना लियो, ठीक है? आवा करे, हाँ, जाओ, जाओ, जाओ। भाई, जौन माल पटाए, क्या बात है। ये मूते लायक है। और लाओ, ही चुनवा लगा के देखी, मुतसिया उतरत है कि नाहीं। फिरौजिया, ई का करती ऐसी रे? आन्हा पेशाब करे सार, ऐसी तू का करत हो खड़ा गवा? ये ढोरी हम चूना लगा रहन, मुतास न उतर रहा हो। ऐसी आ बताई, ढोरी हम चूना लगाए मुतास उतरत है? तो डॉक्टर बताई ना बिलान दास। बिलान दास के गए रहा? हाँ। और तहार मेहरारू वहीं बैठी रही। तो दवाई ले आए रही। और उनके कंपाउंडरवा बहरवा बैठा रहा और दोनों जने तहार मेहरारू और बिलान दास डॉक्टर ऐसे सटके कुर्सी पे चपक के बैठा रहे दोनों जने। हाँ। हाँ। तबे तोहर मेहरारू खराब रहा? पेटवा पिरात रहा, दवाई लायन, नाहीं आराम भवा। अब हम कल्हिया जात रहन कामे, हाँ। तो कहे लागी कि पेटवा पिरात है, तो हम कहेन जा ले आओ दवैया। अरे यार, देखे ना जो मेर बैठी रही कि तोहरे लगा ना बैठत हुए तहार मेहरारू। हाँ। हाँ। अब्बे उन्हें आज जवन मेर पीटब बल भर ना कि अघाए जइहें उन्हों। हम देख आओ ली, चल तब चली बता। देख ली मुतसिया उतरत है कि नाहीं। देख। नाहीं उतरत भैया, लागत है यार करियरे पकड़े है। बतासा खाए लियो दुई ठू। हाँ। जैसे बधिवे जब नाहीं पेशवा उतरत है, बतासा खवावत है, तो हो सकत है बतासा उतर जाए रे। तब बतासा चलो ले आई। चल पहले हमरे घर आता बताई। चलो। आओ। चली वो आयन हम मनो नहीं लागत, लाओ डॉक्टर से बतियाए ली तो। हेलो। हेलो। हाँ डॉक्टर, उ कहा थई ना। चली आयन है, मना लागत ना है, मना कहत फिर आई दवाइया आने। मना बात करत है, जब से चली हमरा मना कहते कि हम मेडिकल आपन बंद कर दी। तब का हुई? का होई का, कोनो मेर बहाना वहाना मार के फिर आओ, ई वह पेटवा वेटवा पिराए के बताए दियो कुछ। अच्छा ठीक है, इहे अब तब कहा जल्दी करो। हाँ, मन वन नाय लागत है, कुछ अच्छा ही नहीं लागत है। तब कहाँ से अच्छा लागी भाई, अब नाय नीक लागी, वो बात दूसर हो गया ना। आओ जल्दी तब तू, हाँ? हाँ, ठीक बाटे। ठीक है, ठीक, हम दवाई दे दिए, गिर के पेट झरत। हाँ, हाँ, ठीक है। ठीक। अरे माई, बहुत तेज पेटवा पिरात बा। का बा भौजी? कैसे बतवात रही रे? अम्मा हमार करे रही घर से। अम्मा तोहार क्या रही? हाँ। पेटवा पिरात बा बहुत तेज। अब तू ई बताओ हम्मे कि बिलान दसो खिया गई रहा तब केतना देर में तू लौटी है? कितना देर गया ना, तुरंत। कौन मेर बात हो रहा है, जी बताओ। हम बात ना सुने हैं, लेकिन ऐसे बैठा देखे ना, जैसे तू दू जने ना बैठा, और चपक के, ऐसे ज्यादा चपक के बैठी। करे चिरौंजी, चिरौंजी, तू बोले हो ना जाते, बताइ दिया। कौन? देखे हो, कुछ बोला तो कहा था, मैं सुने हो, सुने हो। हम गए ना तो चुप ना होइ गए रहा दोनों जने, का जाने का बतवा रहे हो? जाने ना बूझा, चल दिहे चुगली करे। और कंपाउंडर में कहवा बहरे बैठा है। अखिया फूट रहा तो बिलगात ना रहा, कंपाउंडर वही बगलिया बैठा रहा। ना बैठा रहा। तू और डॉक्टर दोनों जने ऐसे बैठी रहे, कान में कान हाथ धइ के। तो जरी मरे ना तू दिया, कहीं आके चुगली हाउ। तू मौके का फायदा ना उठाओ कि हम तोहे मानित मोहाइत है, तो तू के मौके का फायदा उठावत हो। पिराए लाग। एक झापड़ मारब, बत्तीसों दतवा गिर जाई भरत दे। ज्यादा अगर परपंच के हो तो तू दाग लगइबे हो कुला मइहाँ। हे बिगाड़ू भैया, भौजी का पेट पिरात है, ले जाओ दवाई कराओ तो। मर जाए दो भौजी सौजी का। नहीं जाओ यार। जा भले भले। हरामी नहीं हो। अरे रोवत ही भौजी तो देखा ना है। रोवे दे। अरे पैबो एम यार। जब दूसरे डॉक्टर के कह दे चल दवाई ले आई, तब काहे नहीं जाती दूसरे डॉक्टर के यहाँ? चली जा भौजी, कहूँ दवाई लेके आओ ना, तेज पेटा पिरात, जाओ। ठीक बा, चलो दूसरे ही यहाँ तब। वही खिया जइहैं, वो चौथ बैठा डॉक्टर है, ओका का पता है भाई? डॉक्टर सीख के आवा खोल दे इसी। ओकर कंपाउंडर दर चूतिया है। फोकर चोदो है सारो, इतना ज्ञान जो लुबुर लुबुर करा करे। जाओ लेके चलो। बहुत तेज पिरात बा। तब तू कहाँ चलबो? जैसे हम ना पिरात के कारण ना चल पाओ तो सोचा ना पीछा पकड़ के बैठा रहा। जाओ भाग जाओ चिरौंजी, हमरे मथवा चूतिया ना लिखा, ना बात बगा जाए हमरे तोहरे बीच में, जाओ बताइए। चलबो कि अब मरी जाई तब ले चलबो? हमें लेके चला चले भौजी। जाबे कि ना जाबे रे? जाइत है। हरामी साले हो, नीक मेहरारू जो के बवाल होती, जे होते, यही सार खतरनाक है। चल ले, खले मोबाइल पकड़। होकरे यहाँ जायो ना आज के बाद, चलो दूसरे के लेके आई थे। आओ। नमस्कार। और का हाल? हाल चाल ठीक है। हाँ। हाँ, बैठो जी। बैठो, बैठो। इन्हें मेरे दुल्हन का पेट पिरात। हाँ, हाँ। और बिलान दास का तो जानते हैं? अरे हाँ, जानते हैं। उनके यहाँ से दवाई लाए। हाँ। दुई तीन रोज लाए। हाँ। कौनो फायदा नहीं होता। हाँ। रोज जब घरे आओ, जब परपंच ऐंठत है, ऐंठत है, कोनो सरियारी दवाई दे दो कि सही हो जाए। अच्छा, रुका रहो। कैसे खाब? एका खाना खाए बाद में खाई लो, एका पानी से खाई लो। और ये सब बढ़िया। तो, ऐसे दवाइयाँ तो अरे, तो उनके यहाँ का हमरे यहाँ बहुत फर्क है, एक चक्कर खाओ। का बताई डॉक्टर, तो हमें लागत है बिलान दसो से चोदवाई धाव भाई, मने ई खाना खाए के बाद ई पानी से ई कौन में दवाई खावा जाए? खाओ तो बढ़िया है दवाई, एक चक्कर खाई तो देखो, देखो तब तब इतना कुल कौन काम है भाई, ई कम है, ई ज्यादा है? ले जाओ, जैसे उनके यहाँ आराम नहीं भय तो यहाँ हमरे यहाँ खाई देखो। हले रे, कै पैसा भाई? अरे पैसा कौड़ी जौन देखो, जौन देखो। देखो भाई, व्यवहार मा परपंच नाहीं चाही। कौने वजह से तू पैसा काहे कम मांगत हो? अरे भैया, कौन जवन तोहार हुआ तो दवाई के रुपया लियो, ले लियो भैया, 50 रुपया। हाँ, 50 रुपया ले लियो। दियो। लाओ रे, पे मार दी, लाओ। दियो, स्कैनर वाला। रुक जाओ, देख लिया अब। होइगा 50 रुपया। हाँ, होइगा, चलो। चले, फायदा हो जाए ना? अरे, एकदम बढ़िया है भैया। का भरे फायदा है? तनको ना आराम बा। कुल खाए दवइया? कुल है खाए जितना दे, कुछ फायदे नहीं होत बा। तब चलो अब ले चली गोंडा दिखाई दी या फिर बलरामपुर दिखाई दी। हम कहूँ नहीं जाबे, वही बिलान दास यहाँ चलो, वही ठिकाई जाबे। बिलान दास के तो नाव ना लिहो मेरे सामने, नहीं चचहार दिया मर जाबो, छुट्टी हो जाए बाबा। काव भड़का थे तब? काहे ना भड़की? मने तोहे क्या था, उधर जाती हूँ, का हो गया था वो? दवाई से आराम रहा था और का? दवाइया से आराम रहा था, खाली परपंच ना बताओ हमें। चलो, जौन है बलरामपुर दिखाई दी थे, हम ना जब कहूँ, हम वही बने ही जा, हम ना जब कहूँ। का भते का? पेट पिरात है। पेट पिरात है? हाँ। तब तुहैं हम जब स्पेशल डॉक्टर के ले चले कही थे, तब कौन काम है तुहैं वही बिलान दसो के जाए? हमें उतना टाइम नहीं है। हर जो तो टाइम ना है। हम वही बिलान दास यहाँ जाब। तब तू खाली बिलान दास के यहाँ जाबो तो तोहार पेट नाहीं पिरात है, खाली तू कला बनाए हो, कला दे लगना, कान खोल सुन लियो। तो ज्यादा देखात बाटे। हम चटटाउन नहीं दाब जब चली जाबो। दाब जो चली जाई, छुट्टी पाई जाबो तब। अब्बे देर नाहीं लागे, 1 मिनट नाहीं लागे, चली जाबो सही। अब्बे तू हमार क्यों बहुत तुम वोट डाले हो। ई हम्मे सुसुक के दुई बूंद आंसू गिराए कला ना देखाओ, मेहरारू के मक्कर, घोड़ा के टक्कर हम बहुत देखे हैं जीवन में अपने, जान पाए हो? हम जाए थे कामे और जौन है कार लेके चली थे हुआं बलरामपुर, और अगर बिलान दसो के यहाँ चली गई, तब जानी रहे देह लातन मोकन परी तुहाँ घाय जाबो तुहूँ। बाहर, बाहर दियो का कुल? हम बाहर कि तू बाहर हो? चिल्लात हो फालतू, वैसे ऐसा है हमारा दिमाग टेंशन मारता है। का भवा? हाँ? अरे तो दवाई मारो तो खुराक। उठ, उठ सारे, उठ, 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 उठ। बैठो, बैठो। भाभी। कब से? होई गई भाभी, बैठो, बैठो। अरे वो हरियन का है, इसी आओ। आओ। उल्टू आसी काम करत हो। तो सारे भाग के जा, पल्ला बंद कर, ओइसे रखाव, केउ आए ना पावे, ऑपरेशन करे जाई था। अच्छा, ऑपरेशन करे का? तब? ठिकान है बेटवा? नाई ठिकान, करे पर ऑपरेशन तब बैठ। बंद कर दी पल्ला? हाँ, जाओ बंद करो, चलो। ठीक। अरे ऑपरेशनवा करे जाई थे, देखे रे, केउ का आवे ना दिए। ठीक है, ठीक। कहाँ डॉक्टर हो? ऑपरेशन चालू है, ऑपरेशन। क्या था ऑपरेशन? अंदर बहुत इमरजेंसी। हटो बताई। अरे हमार नौकरी चली जाई हमार। एक झापड़ मार पर नौकरी पे आ जाबो साले। कौन ऑपरेशन करत हो तुम अंदर? ऑपरेशन नाई करत रहन भैया यार। कौन रे बैठी रे? हराम बैठ बैठी। हम तोहरे मुंह मूत मारब, डॉक्टर मारी डालब तुहां साले। कौन गलत कर रहन भाई? मने तू कहाँ बैठा, जंगा बैठा, मेहरारू हमार बनी ही। अरे भाई, चेकअप कर रहन भाई, वह पेटवा नाई ठिकात रहा। मने यहू बेर कहूँ दुनिया में चेकअप होता, कवन तू ऐसे मशीन लगा हो चेक करे वाला? पूछ लो हमरे कंपाउंडर से, कंपाउंडर बा। ए चाचा, हमार गलती ना है, हमें कहीं ऑपरेशन करे, हमें का पता अंदर। हम चचार दिया, तुम्हें मर जाओ, तू तो बिल्कुल निगाह में आओ साले। अरे साहब, वह तैयारी करत रहन हम। अरे तो यही जगह बैठा तैयारी होत है यार। वाह। कई जन का यही ऑपरेशन करे रहे यार, तू मान ना हो। तू पर जात हो डॉक्टर, ना अब्बा हम तोहरे लेटाई मुंह मूत मारी, देख बात जान लियो। इन्हें, इन्हें, इन्हें हम मारी डारबा। चलो तू बताई छा तुम्हें, चलो बताई, चलो, चलो। क्या चाहत रहे हो? तो का करी? का करी? मरवा दिया चाहे झापड़ का, बेचारी का। चाहे जौन करे, जान से ज्यादा हमें चाहत ही, ठीक है? मानी को थोड़ी हो। तो का, का करियो? कुछ ना हुए, सारे सही ऑपरेशन करे जा रहे रे, झूठ ना बोली थे हम। जंघिया बैठा के ऑपरेशन ना होत है डॉक्टर, एका ना बताओ। साले नया टेक्नोलॉजी आवा है, तू ना जान पा। लाड़ आवा है टेक्नोलॉजी, बताओ तुम, मजा मार रहे हो कि? टेक्नोलॉजी आए रहा। तो भाई छिनरई में ना आई गवा, तो कैसे ठिकाई अब? राय दो, हमरे नामे लिख दो कुल ना। तय दिया कि तो तुहू ना देखो सर, तू ही मारी, हम कुछ अजीब कांड करे वाले हैं, हम जाइत है। तो हम हो जाइत, हम लाड़ रहा। हो, ये तो हमरे दिल लगनी के फोन आवत है हो। हेलो। हेलो। हाँ जाने मन, का करत हो? का करित भैया, बैठी हन घर में बंद करके, मारी न पकड़। अरे भाई, तो तहार मर्द हुए तब देख ले सामने, रंगे हाथ पकड़ ली तो मारी ना। मारी ना, अब हम जाब ना यहाँ, हम जात हई जहर वहर खाए के मर जाब ना, अगर हम लइके ना जाब यहाँ से तो। जहर खाई लेबो? अरे तो तू जहर खाई लेबो तो मने हम जिंदा रहब, हम हो खाए परी भाई, ना तो यही में काम ना करो। तो हम ना, तो हम कहूँ लइके चलो यहाँ से, हम यहाँ ना रह पाई। लइके चली? हाँ। तब ई हमार मेडिकलवा का हुई? मेडिकलवा वैसे कहाँ चली तोहार? हाँ। तो एक काम करो ना। का? वही पछोरे एक ठो मोड़वा है, जानत हो खंभा लगा? हाँ, हाँ, जानत है। वहीं चली आओ, चलो भाग के लुधियाना, वहीं तुम ईंटा गारत दे दिया, लेकिन तार मुँह देख के हम जी लिए, वहीं काट ले जिंदगी, ठीक है? आओ, आओ, ऐसा निकल चली थे, आओ। हाँ, आओ, सही, आओ, ठीक। रखो। भगाए ले जाए, सार रह जाए लाड़ी चाट का। पता नहीं कहाँ रहि गए बहिना, आइ तो गए। अरे आओ, कितना देर लगाइ दियो रहा। बैठो, बैठो, बैठो। अरे वैसे कहाँ, अगवा आओ, बैठो। अरे वहाँ हमें शर्म लागत। अब हम तू पति पत्नी हुई गए तब कौन शर्म? बैठो, आवा गा, बैठो। पीछे बैठे हुए कहूँ भागे उतर के तो? हाँ, वो भगई खत्ती आयन है नहीं? हाँ, बैठो। चली? चलाई लेबो? मने तब चलाई ना पाई। बड़ी बड़ी हम साइकिल चलाई लीत है। चलो, हुएँ लुधियाना में यहाँ रहा जाई, अब स्टेशन पे बैठ के। और हुएँ मौज उड़ावा जाई खूब। अब रहा इस सार अकेले हुए। हाँ। हाँ। ए चिरौजी। का भैया? हमरे दुल्हन का देखे हो ऐसे कहूँ? हम तो नहीं देखे ना यार। कब्बे नाहीं निकरी ही भाई, कम से कम 2 घंटा होइ गए, और खबर नाहीं चलत है। तो डॉक्टरवा यहाँ देख लो, यहाँ चपक के डॉक्टर लगा बैठा चल, है, चली तो आओ, चली। तो बड़ा लोप होइ गए चिरौजी, तो ताला भरा है। हाँ यार, देखो अंदर है तो नहीं डॉक्टरवा। कौनो नाहीं देखात है भाई, कुछ गड़बड़ है मामला लागत है। लइके गए तो हमहू लागत है लइके सार। उ हरामी रहा, नवा खून रहा, जब्बे हम जाने ना, पहिले बाजी आए हमरे मेहरारू, हाँ। तब्बे हम जान गए कि हरामी है। वो दिन हमहू देखे डॉक्टरो हरामी है, वो जौन कंपाउंडरो रहा, वो हरामी रहे साले। तो कंपाउंडर मिल जाए तो वही मारा जाए, चलो। हम तो कहे चला ओका पहले फूंक फांक दी सारे के दुकनिया, ओकरे बाद अब देखा जाए। फूके उके नहीं, जहाँ डॉक्टरवा मिले, ओका चलो हेर के पता लगा, कचेर के मारो। एक काम करे, इंस्टाग्राम ते चलावत है? चलाइत है। तो पे जौन है, बोल के और डाल दे कि बिलान दास का जे जिंदा मुर्दा हाजिर कर दिया, जेका 10,000 इनाम। 20,000 रखो, 10,000 पर अरे सार, 20,000 ज्यादा होइ जाई। ज्यादा का होइ जाई? ज्यादा ना होइ जाई, 15,000 में मेहरारू मिल जाए तो 20,000 का करे जाई खर्च करे। तो मेहरुआ ले आवा तो दूसर। जवन कहे थे चिरौजा करे खो कर, नहीं परपंच ना कर हमसे ज्यादा। चलो डाले दी थे। हाँ, हमें तो खटकंग मारे मारा जाए थे, मेहरारू भाग गए, तुम्हें सार दुनिया बवाल परपंच करा। डाली कि ना डाली? डालो। तो डाल दिया ना, जान लियो हम। और चलो अपना सब हेरी। चलो।